अरे, ऐसे हमका भिखारी समझे है का? पैसा कमी हमरे लगे थोड़ी है, ले देखा। भिखारी है ये है तू। 5 रुपया। जा लेके आ पार्ले बिस्कुट ता। पकड़ा। का लेके अउबे? पार्ले जी बिस्कुट लेके अउबे ना। का लेके अउबे? पार्ले जी बिस्कुट। का? पार्ले जी बिस्कुट लेके आउब, सुनाई कि नहीं, बहिर भा? अरे हाँ, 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 सुनाई कि जा लेके आवा। जा तही लावे। एक तो इतना टाइम होइ गवा, अबे ससुर के नाती यह लागत है, ससुर के नाती पैसो लइके भाग गवा, बिस्कुटो ना लइके आए, अब का करी? आ गया बिस्कुट लेके। दे फिर। हमहू के आधा देबे कि नहीं? हाँ, हाँ, दे बिस्कुटवा। ले, आधे पकड़े रहा, देबे कि ना? सही सही बतावा। हाँ, हाँ, देबे। ठीक है, ले, फाड़ के दे हमसे आधा। ले, आधा पकड़ा। ले। अरे यार, ऐसे बिस्कुटवा गटइया मर्झे ना। हाँ, तो का करी? मर्झे, सूखे सूखे लागे। तो का करी? नहीं, जा दौड़ के पानी ली ना उठिया। पानी लावे जाब तो, लेकिन तू खाबे ना तबे जाब हम। हाँ, ना खाबे। अरे तू हमका ऐसे समझे हा, हम बिस्कुट खाई लेबे? खाया जिन, जात तो ही लावे हम। हाँ। आधा में बचाए। हाँ, हाँ, जा लेके आवा, ऐसे। ठीक है, जात। गा है, जल्दी जल्दी खाई ली। रुकवा लेते हैं, खाए के खाई ले। अरे बाप, मस्त रहा बिस्कुटवा, मजा आई गया। ले, बिस्कुटवा का होई गवा? बिस्कुटवा खत्म हो गया। कैसे खत्म होई गवा? का करी यार, इतना मना मनाई, इतना मनाई, पर मना नाय माना। ऐसे देखते देखत कब खाई गए, पता नहीं चला। अब लाओ पानी दे तो, बहुत तेज अर्झा है। अरे तोहरे अजमाने के पानी देबै, फिर पट से मारब मुँहे, जान ले। ले पानी उनी कुछ न देबे। इतना देर हमका घामे में दौड़ान, कहाँ कहाँ से हम आवत है दुकान दुकान से। वो दुकान ना पाए, वो दुकान, वो दुकान, तीन चार दुकान पे गए तो घामे में लेके देखता मुँह सब जर गया, अपना चाप के बैठ गया। अरे कहा तो इतना मना, इतना मन, पर बिस्कुटवा देखते मन ऐसे काज नहीं का होई गयो कि सब खाई के पता ही ना चला। आ तोका हमका ध्यान ना कि तुमको पानी ले आवेगा। जब गटइया होई ऐसे अरझ गयो तब जाने कि पानी ले आवेगा। कुछ न लाभ, हम तोका पानी न देब। ऐसे ऐसे मार देब ना, ऐसे ऐसे भिंडी दबा दे, मरे न जावे। इतना देर से तो हम लेके आते, जब मरा, ले ले और चाप ले जौन होए। तेरी ससुर के, हमरे पैसा रहा नहीं, सिर्फ ले आए रहे ने। अब बतावा, हमका पीट पाट के बराबर चला गए, का कह सकी थी, का करी? हम सारे गलती हमरे रहता है, बेचारा मेहनत से लेके आ रहा नहीं, पर खाई के जाए दे, वो तो नहीं, भले जरे, हमसे का मतलब, हमका पेट में बिस्कुट गवा, उनके पेट में कुछ नहीं गवा, जाए दे।